पिट न गयो। मने तू ओकरे बारे में नाहीं जानत हो, प्रधान के बारे में, पूरे गउँवा वालन का वो नाश किहा बैठा है। पूरे मौजा भरे से तू घूस लिहा हो। अरे यार, तब घूस काहे न लिए यार? ई का है? जब वोट मांगे इनसे सबसे जात रहेन, तब कहत रहे, "प्रधान जी, हमें इतना पैसा दियो, तब वोट देबे।" अच्छा, तो एकर मतलब तू इनसे सबसे घूस लेके ओका अदा करबो, हैं? बिल्कुल, ओकर भरपाई तो हम करबे करब। अब ये अपहार डबल केस लागे तोहरे ऊपर। चली देखी सलेंसर भाई से कुछ होइ सके तो जुगाड़ पानी कइ दिए यार, तो दुनिया भर कर्जा लदा है मुड़ी पर। ए सलेंसर भाई, सलेंसर, निकरो भैया। के हो भैया? भैया बिरजू होई, भुलाए गयो का? नाही बिरजू भैया, ऐसन कौनो बात ना। और भैया का हाल है? हाल चाल का भैया, तुहे नहीं पता बाटे? हम्मे भैया तहार हाल चाल कैसे पता रही? भैया बप्पा ना है। अरे भैया, ये तो बहुत दुख के बात है। भैया दुख के बात तो है ही, अब का बताई तुमसे। तो कौनो काम से आए रहे हो? कमवो से अइबे केने भैया, होइ सके तो कहि दियो। अरे भैया, कहबो तब तो। लेकिन नहकारे हो ना भाई, बहुत उम्मीद लगा तुहे लगे आन बाटे यार। अरे भैया, हमरे लायक रही तो हम करब। ऐसा दुख के पहाड़ मुड़े फाट पड़ा भाई। एक तो भाई बाप चला गए छोड़ के, दूसरा नंबर खेत बारी गिरहूँ रख के, दर दवाई कराए, वहू नहीं भला भाई, दुनिया भर के कर्जा लदा भाई। वो तो बतिया सही है भैया, जेकर जितना लिखा रहत है उतने दिन जियत है। अब वो सब छोड़ो भैया, पैसा कतिया है, कुछ कहि दियो। पैसा कौड़ी तो भैया हमरे पास ना है। 10,000 की व्यवस्था कर दो भाई, बहुत उम्मीद लगा तुहे लगे आ रहे हैं भाई। भैया जानत हो शायद काम बून ना कही था तो पैसा कौड़ी हमरे पास कहाँ रही? ए भैया भुला गयो, साथे साथे रहत रहो यार, तोहार कितना हेल्प किए ना भाई, याद करो, कम से कम वही कुछ सोच के कहि दो यार। तो भैया पैसा ना आए तो कहाँ से तोहार हेल्प कर दी? ना रे भैया, समय के केहू केहू ना होत बाटे। ठीक जाए तो भैया। ठीक है भैया जा। पैसा ले हैं, शायरी के खाए कटन ना है, पैसा है मांगे। पहले बुढ़वे सही कहत रहे कि बनते हैं दोस्त हजार जब पैसा पास होता है और टूट जाता है गरीबी में नाता वो जो रिश्ता खास होता है। इतना खास मित्र हमार सलेंसरवा, जब वो नकार दीस, तब वो सब काहे ना नकरिया भैया? हाई टेकवा हुए का? लाव ऐसे कही देखी, आखिरी उम्मीद ये है। यूपी के चढ़ा बा नंबर, चेहरा पा हल्का दाढ़ी, हल्ला बा बा चौतरफा, आई बदमाश के गाड़ी। बिरजुआ आवत। और भैया बिरजू? बढ़िया है भैया, अपने बताओ हाल चाल। हाल सब बढ़िया है हमारो। कहाँ रहे हो? तोहरे घरा जात रहे भैया। हाँ तो बताओ भैया, कौन काम है? हम रहिए मिल गए। सुने रहा कि सुदई पे पैसा दिया था। सुदई पैसा? हाँ। हाँ, सुदई तो पैसा दी थे भैया। तो भैया हमें बहुत जरूरी काम रहा यार, थोड़ा पैसा चाहत रहा, 10,000 रुपया। तो पैसा तो तुम्हें मिल जाई, लेकिन ओकरे बदले में कुछ है? भैया जौन कुछ रहा सब खेत बारी गिरहूँ रखे, बप्पा के दवाई करा दिहन, बप्पो ना है जनते बाटे हो। तो का कुछ रखे नाहीं बाटे, खाली है जौन पहरन है कुछ बाटे और कुछ नाहीं बाटे हमरे पास। तब भैया बगैर कुछ लिहे दिए थोड़ी ना मिली। तो भैया हमरे पास है ये का जौन तुम्हें दे दिए भाई हम यार। एक काम करो भैया। का? जौन तू रहत ना हो, हाँ। उहे धई डारो गिरो। अरे भैया, उहे सब रह गया यार, हम रहब कहाँ भैया, अगर गिरो रख दिया भाई हम तो। धई दियो भैया, 2-4 महीना आयो हमरे हियाँ रहे, ओकरे बाद पैसा दे दियो, छोड़ाई लियो। और ना भरोसा हो पाए तो घर से अपने भगाई दियो। ना, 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 ऐसा ना करब। अरे, इमे ना करो भैया, तोहार बहुत नाव सुना ना, तो बहुत उम्मीद लगाए तो लगे यार। अरे, तो का मने हम अपने घर से तुम्हें दी? ना, घर से ना दे हुआ तो कुछ व्यवस्था कर दो भैया, बहुत मुसीबत में ऐसा है हमें। ना तो भैया, हम अपने घर से ना दे पाइब। और ठीक है, अब हम चली थे आए। जा भैया, बहुत आस लगाए तो हम आ रहे हैं। चली मौजा में हन। और सुना है बिरजू के बप्पा एक्सपायर हो गए हैं, देखी रोटी पानी कराइस कि नाय। जैसे जैसे उम्मीद लगा रहे थे तो हाथ टारी लीन। अब बप्पा रोटी पानी कैसे होई, कुछ समझ में नहीं, तो काव करी आगे। का हो बिरजू, हियाँ कहाँ बैठा हो? वैसा बैठे ना प्रधान जी, सोचान का करी। सोचान? और तो का करी, कुछ आगे देखात ना है अब। का भाई बप्पा के अपने रोटिया पनिया कइ लियो, प्रधान का पूछबो नाहीं कियो। कहाँ प्रधान जी भी रोटी पानी भे, वही तो व्यवस्था में लाग, कहूँ जुगाड़ ना लागत पैसा कौड़ी के। अच्छा, तो तुहें हमरे लगावे के चाही जब पैसा कौड़ी। अरे, जब हमार खास, खास, खास मित्र जब पैसा कौड़ी ना दे, तोहरे का उम्मीद लगाई? तू तो बगलियान घूमत हो, जहाँ देखो तहाँ कबो ये गाँव, कबो वह गाँव रहबो। हमरे लगे आयो कहियो। ना गए तो ना रहा प्रधान जी, का कही अब झूठ। और ये मित्र फित्र के चक्कर में पड़बो ना, तो हो जाबो बर्बाद। सही कहा तो प्रधान जी। जेकरे लगा गए हुए तुमसे काहो कहिन? काव कहिन, कहिन क्यों कि पैसवे ना है, जिनके लगे सुधे गए, वो नहो ना दिन पैसा कौड़ी, कहते भैया कुछ जमीन गिरो रखो, तो काव रखी गिरो, जो कुछ है ही नहीं हमरे, सब बेच बिकिन के लगा दिन बप्पा में ही है। अच्छा, बेच बिकिन के लगाए दियो, लेकिन प्रधान का एको बाजी याद ना आई की हो। तो याद तो ना आई के, सही बात तो ये है। अच्छा, अब तुहार रोटी पानी की व्यवस्था करावे के है, आए? हाँ प्रधान जी। तो एक काम करो। बताओ। तो सरकार जौन है, हाँ, हाँ। जब कोई एक्सपायर हो जाते हैं, तो 4 लाख देती मुआवजा। अच्छा, अच्छा। ठीक है? हाँ। और तू थोड़ बहुत पैसा कइ लो इंतजाम। पैसा तो प्रधानी व्यवस्था हमसे ना हो पाई। घर में जहर खाए के नाहीं रुपया बाटे, खाली घर घर बचा बाटे। नाही, थोड़ बहुत रुपया के तू इंतजाम कइ लियो, तो हम तुम्हें 4 लाख देवाई। देखो प्रधान जी, सही बात तो यह है, इंतजाम तो हमसे होए ना पाई। ये 4 लाख मिलने का आशा है, तो तू लगाए दियो पैसा अपने जेबिया से, और जब आई, तो अब तुम्हें हम दे देब वही में से निकाल के। अरे, जब तोहरे खाए के ठीक ना है, तो तू कहाँ से वही में से निकाल दे देबो? तो जब पैसा आई, तो दे देब वही से निकाल के, कहूँ अपने जेब से देबे? जैसे सुनिहे ही कि तोहरे 4 लाख अकाउंट में आए हैं, तैसे ही जौन सुतही, ब्याज, ये सब लिहा हो, ये सब बैठिहैं। तोहार संते हम बगलिया रख देब अलगे, परेशान ना रहो, देवाए दो खाली प्रधान जी। इतना भरोसा कहाँ तोहरे पे कइ लेबे? बप्पा रोटिया कोनो में होइ जाए, फिर आगे देखा जी। बहुत परेशान है गाँव जवर के, कितना ताना बोली बने के हो, देखो बाप के रोटी नहीं कइ पाए। तब वहिला कमवे नाहीं करे हो कि तहार मदद केहू करे गाँव गिराव, वही के मदद तू कब्बो किहो? किहन तो ना है, 12 माह सहरवे रहत रहे, हम आई नहीं पावत रहे, तो कहाँ कइ पाई मदद? पिछले चुनाव में तू घरे रहे हो, हाँ। लेकिन यक्को दिन हमरे मदद के लिए घर से निकरे हो? बप्पा के तर तबियत में बाझन कहाँ जाए, देखते रहे हो। और तोहरे घरे अगर हम आयन होई, तब्बो तू मौके पे ना मिले होई। खेते बारी रहन होई, देखते हो। अरे, बड़ा जमींदार है ये हो। तो ठीक है, तू रोटी पानी के टेंशन न लियो, हम कुछ ना कुछ करित है, ठीक है? ठीक है प्रधान जी, ठीक। और जाओ घरे, खाना पानी आराम से खाए पी के बिना टेंशन लिए दिन काटो। चलो, आशा तो कहूँ चला गए, पता नहीं करिहैं कि ना करिहैं। चली तो घरे भैया, का करी? सरऊ, मदद, जस मदद तू करे रहे हो हमार, वैसा ही करब मदद हम तोहार। ना बेनी बूड़ी और ना जुम्मन हारी, ना हम नाहिन करब और ना मदद करबे करब। जब तक तू हाथ गोड़ ना जोड़बो, गिड़गिड़ाबो ना हमरे आगे, तब तक तोहार एक काम ना होई, और ना हम काम करब और ना कोई काम करे दियब। देखित है, तुहें कर्जा के दिया है। जब अपने पास पैसा कौड़ी ना होए ना, तो यार दोस्त हित मित्र केहू केहू कामे ना आवत है। लेकिन का समैया हमारी से आज ऐसे कल ना रही, बदली हमरो समैया। का बिरजू भैया इतना बड़बड़ात हो? का बड़बड़ात भैया, कुछ समझ में ना तो बप्पा रोटी पानी कैसे होई? तो वही बतिया खती हम आयन है यार, ना करबो तो मरबो, गाँव के नाक काट के धर देबो तू। नाक का कर जिए भैया? अच्छा ये बताओ, पैसवा के जुगाड़ भई रहा कि ना? पैसे जुगाड़ अभी तक ना है भैया। तो प्रधान हियाँ चला जाओ यार, सरकार पैसा दिए थी। कल यहाँ प्रधान जी मिला रहे भैया। हाँ तो? तो कही ना कि कौनो सरकारी योजना के मतलब बताओ तो 4 लाख रुपया मिली, तो वो घूस मांगा थे। तो भैया हमरे खाए ठिकाना है तो घूस कहाँ देब उन्हें? अरे यार, तो अपन कुरियवा दे दियो गिरो पहिया। हाँ यार, ये बात तो सही कहो। और जब पैसवा आई, बस छोड़ाई लियो फिर। का सोचत हो यार, इधरिया बतिया करो हमसे। तब कल के भैया ना व्यवस्था हो पाओ तो हमारे हाथ से यो चला जाए। कितना मांगत है प्रधान? ये तो ना खुल के ना आए कहें, लेकिन मांगत रहे, घुसवा लिहे तब्बे कमवा करई हैं। तो एक काम करो ना, तू प्रधान से पहले पूछ लिहो कितना मांगत है। हाँ। गिरो धई दियो, वही हिसाब से कुरियो कितना पाए जाबो, ज्यादा से ज्यादा 10,000 रुपया मिली तुहें। तो 10,000 में का होई? अब का होई, प्रधान का दे दियो, बताए दियो का। 10,000 में मान जइहैं? अरे तो कह दियो प्रधान आई, वो मामा से दे दियो भाई। तो बतवा ले प्रधान जी से और का यार, कल जाए के। ठीक है, तो बतिया कह के हमें बताओ, हैं? ठीक है भैया, ठीक। चलो देखी, एक ठो यह बचा रहा, यह गेहूं करो धरी, पान कौन में निपकाई बप्पा रोटी, फिर आगे चल के देखा जाए। चलिए देखी, कौनो काम धाम करी भैया। यार, बिना घूस के अगर हम काम करवाए दी, तो फिर प्रधान कौने चीज के? अब मौजा का यार, मौके के प्रधान हन, जेका चाहे जेका नुकनवा ही गोड़वा अपने रगड़वाए लेब यार, अच्छे अच्छे रवाए लिए हन हम। लागत है कौनो आवत है का? आओ, प्रधान के दरबार हमेशा चालू है, आधी रात पचलारा। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। प्रधान जी, तो कुछ जौन बता रहे, कुछ हो पाई आपसे? होए कैसे ना पाई? तो कह दो प्रधान जी, हम कमवा बप्पा निसरान जात बाटे। अच्छा, हम तुमसे कहा कि तोहार काम न करब? ना, कहो तो ना है। तब तुमसे कुछ कहा रहा? हाँ, कुछ कहो रहा, व्यवस्था होई गवा, जौन घर कुरियवा रख गिरव रख दिया बाटे। वैसे हमसे नाय मतलब है, तू कुरेवा गिरो रख दियो, चाहे अपने मेहरारू गिरो रख दियो, हमें तो जौन कहे ना वका चाहिए। व्यवस्था कह देना प्रधान जी, 10,000 के हैं। 10,000? हाँ। 10,000 में हन तो समझ लियो कि जौन कुल बैठत उठत है वैसे काम कराए वाले, चाहे पानी के लाग जाई। अब चाय पानी लागे, चाहे कुछ लगे, पर हमार कौनो व्यवस्था कराई दियो। अब तुमका हम दइ दीन है जबान, यही पाए हम तोहार काम कराई देब। केहू दोसर अगर होत तो उनके काम हम बिल्कुल कराइत ना, ठीक है? ठीक है प्रधान जी। तो लाओ, कितिक लाए हो? पैसा तो घरा भुलाए गए प्रधान जी। एक बात जान लियो, मूते मछरी टोए से ना कुछ हासिल होए वाला नाय है। अगर तुमका अपने बाप को रोटी करावे के है तो आँख मून के 10,000 जाए उठाए के लाओ और दे दियो हमें, ठीक? पैसा बिहान ले लेवा घरा। अब एक बात बताओ, अगर हम चल के तोहरे मुहारे पायन तो फिर प्रधानी कौने बात के, लेकिन तू हो मुसीबत मा, एकरे पाए हम सुबेरे तोहरे घरे आए और चुप्पे में पैसा हमें दे दिहो और हम चला जाब सीधे वहाँ बलरामपुर। चुप्पे में काहे प्रधान जी? कौनो चोरी बाटे का? चोरी नाही भैया, सौकेरे आई, मतलब कि बलरामपुर हमें जाए के है। लेकिन हमार कमवा हो जाई ना? तोहार काम अब समझ लियो कि हम जवन आज तक कहा, उतना काम करा जरूर, ठीक? और तू एकदम बिल्कुल निश्चिंत रहो यार। कह दियो कहा कि कुरिवा गिरव धर दिया ना, ना जब तू नहीं ली कब्जा। अरे दो यार, तू सिर्फ हमार नाम बताओ यार, मूत खसकत है अच्छे अच्छे हमरे नाम से, तू जाओ, निश्चिंत रहो। प्रधान जी, हम जाइत बाटे अपन काम धाम देखी, कुल बुक करा के, बुक उक नाहीं करान बाटे टेंट वेंट अभी हम। तो बुक कराओ यार। हाँ, तो बुक कराओ। ठीक है, हम जाइत। बिल्कुल जाओ। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। सरऊ गरीब बना है, जब इनके पास पैसा रहा तो समझ लो कि एकदम से कनवा राजा रहे, राजा। प्रधान और प्रधान माने जीरो रहा, बाप महतारी के साथ नहीं जोड़ रहा तो प्रधान का कहाँ जोड़ी। ठीक है, लेकिन अब भगवान जब बेचारे के मदद नाई किहिन तो लागत है हमहीं करे के परी। चलो ठीक है, चलित है अब। बप्पा का एक ठो निशानी है, कुरिया बचा रहा, इहो गिरव रख दिहन। अगर प्रधनवा ना दीस पैसा तो इहो चला जाई। बिरजू। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। लाओ, व्यवस्था भवा? व्यवस्था तो हो गया प्रधान जी, लेकिन बदले ना प्रधान जी। भरोसा नाई है। कबो कबो ऐसा हो ही जात बाटे, भरोसा तोरे पर है, बैठो, बैठो। अरे मने सुबह उठ के चला आए न तोरे घरा। अरे तो ठीक किहो आयो, 10,000 बाटे पूरा। ई 10,000 है? तू लगा गिन लियो। नहीं, गिने की जरूरत ना है। ये से विश्वास ना है। अब तोहार समझ लो लोहा हो ही गया। प्रधान जी, इज्जत हमार तोहरे हाथे में ही है, ख्याल रखियो, ऐसा ना हो नाक कटाई दियो। अरे यार, अब पैसा मिल गए, अब तोहार नाक ना कटाई दिए यार। बताओ, इतना सेफ्टी करे के बाद ही में जानवर मनते नहीं, पूरा आलू खोद बहाए दिया थे। प्रधानवा घर का चक्कर लगा लगा साला गोड़ खिया गया, लेकिन प्रधानवा सुनवाई नहीं कर, दिमाग खराब है, बप्पा का नक्शा के मुड़े पे। हाँ काका। अरे भैया, कहाँ हड़बड़ान जात हो? अरे काका, प्रधान खिया गए रहन। ऊ का करे? बप्पा जौन कुरियो रहत ना रहे, उ कुरिया गिरव रखे, प्रधान का पैसा दिया ना, कोनो चीज पास कराओ के ना रुपया आई, मतलब इससे सरकारी कोनो चीज। मिट न गयो, मने तू ओकरे बारे में नहीं जानत हो, प्रधान के बारे में, पूरे गौवा वालन का वो नाश किहा बैठा है। नहीं पता रहा काका हमें। कौन घर ऐसन बाकी है जेकरे घर से उ सार रुपया न लिहा हुए भैया, और काम काज भूल जाओ, ठीक है? वो न सरकारी पैसा पैबो, ना वो जौन रुपया दिया वही पैबो। तब काका अब का होई? कुछ ना होई, चला जाओ थाने पे, एक ठो FIR के आओ। प्रधान ना हो? अब और का अपने नाव करबो? हाँ काका, कुछ तो करे पड़ी, काके बप्पा कमो न चरान बाटे और पैसो ना दी सब भाई। अरे चलो ठीक है, जाओ देखो, अगर थाना वाले सुनिहे तो सुनिहे, नहीं तो फिर गाँव वालन का हम इकट्ठा काका करबे। ते तू चलता, हमको कुछ जानकारी ना है बाटे, कैसे का करे बाटे। चलो। आओ। एक एक हफ्ता में इतना रुपया आई तो हम धरब उठाएब का? लागत है प्रधानिया से इस्तीफा दे करिए। यह आवाज रही तो सारे के यहाँ बोरम भर के गड्ढा में पाटे करी। साहेब, नहीं प्रधान हुए। का हो प्रधान, खूब मजा मार्या हो। अरे तो प्रधान वही तो मजा ही मारब। तो अब तहार सजो काटे के दिन आइगा। अरे ई काव कहा तो साहेब? काव कही थे? मने ई बताओ जनतन का कितना परेशान तू किहा हो? अरे हम काव परेशान किया? काव परेशान किया न? तुहरे नाम से 50-50 FIR दर्ज है, एक दो हो तो छोड़ देतन तुहका। 50 FIR? हाँ, पूरे मौजा भरे से तू घूस लिहा हो। अरे यार, तब घूस काहे ना लिए यार? ई का है? जब वोट मांगे इनसे सबसे जात रहेन, तब कहत रहे, "प्रधान जी, हमें इतना पैसा दियो, तब वोट देबे।" अच्छा, तो एकर मतलब तू इनसे सबसे घूस लेके ओका अदा करबो, हैं? बिल्कुल, ओकर भरपाई तो हम करबे करब। अब ये अपहात डबल केस लागे तोहरे ऊपर। डबल केस कौन मेर? डबल केस कौन मेर? अब तू थाना में यहाँ चक्की पीसे हो। चक्के? हाँ। और सुनो प्रधान जी, ज्यादा बतकही हमसे ना करो, चलो थाने पा। एक काम करो साहेब, यही में से लइ लियो आधा तिहा, और केस यहीं रफा दफा कइ लियो। घूसखोर पुलिस वाला समझे है? लई चल के थनवा मइहाँ, ठीक है, उ हुरान हुरम ना कि पूरा परधनिया तोरे पिछुआरे घुस जाई। चल।